ये सारी। चले जल्दी, हमरे बूढ़ा कह रहे हैं धनिया लेता आवा जा, ई मड़ही में धनिया बाटे, लेके जाई देखी, लेकिन यहाँ पर के उठाए, बड़ा भारी होए, ये दिखाता नहीं है। दिखाते नहीं कि हमको उठावे, कैसे उठवाई हम, बड़ा भारी बाटे। का बताई, कौनो दिखाते नहीं है, कैसे उठवाई हम। ए, हम सब बुढ़ऊ दिखात हैं। तो बुढ़ऊ। बतावा दुलहिन। तने इधर चला त बुढ़ऊ रे, काम बाटे, आवा। दुलहिन, हमसे कवन काम बा? अरे लगे आवा बुढ़ऊ, तब बतउबे कि हियाँ से बताई देबे हम सब चीज। आवा। चली देखी का कहा थी। आवा जल्दी बुढ़ऊ। का है दुलहिन? अरे मड़हिया में अउबा तब बतउबे कि हियाँ से का है दुलहिन का। काहे घबरात हा? दुलहिन, मड़हिया में का काम बा हियाँ अकेले? अरे बुढ़ऊ, तू गलत जिन समझा कुछ, हमका बस काम है, आवा बताई। दुलहिन, तोहार और कौनो मतलब है? अरे नाहीं बुढ़ऊ, हमारा कौन मतलब नहीं। बाएं हाथे उठाई दी। ले उठाई दिखावा, बतावत है। हमका बेवकूफ समझा तू। बोझ उठावा, निकल दे हियाँ से। अरे नाहीं बुढ़ऊ, काहे इतना चटात है बुढ़ऊ? जिन उठावा, चला जा, काम मत चटात है। जा, मत चटात है, ना, बहुत मेहरबे ने देखे जा। ना, ये तो है। ये सोचा कि हमका तो और मिल जाए, हमको उठवा दे, ये बुढ़ऊ मिले ना, चटाई चला जाता। हम उठा ले बेटा, जा। हरहट मेहरारू ऐसे होत है, एकरे घरे पतोह होई, एकरे लाज शरम तनिको नाहीं है। दूसर कौनो मनई होते न त का हाल करते न इनका। हमरे ऐसे रईस मनई पाला परन छोड़ दे। चलिए महू अपने खेते बारी। बड़ा गरजड़हा बुढ़वा रहा है, बतावा। अब हम कहे तनी बोझ उठाई दे, बड़ा अलबी तलबी बोलत बाटे। बतावा, हम कुछ और सोचत रहे, आई चला गवा गरमाई के, जाए भगवती गाड़े। ऐसे बुढ़वा हमका सकते ना।